बनवारी झटवारी नाई देखाई परिहें, दहिजरू पूत कि चली देखी अकेले मोटकी खेतवा में का करत बा। एतना घाम होत बा, हम ही अकेले काटी बीनी धरी, उनके आँख फूटा है, ओन्ने नाई तनिको भर देखात कि चली कुछ करवाई ली। खा पानी ना बनाई तो घरे नाई कुछ होई। खा पानी बनाई के आवत आवत एतना घाम होइ जात है, फिर घामे में से जाई तो अब की तो सबेरे आई तो खा पानी बनाई, यहाँ से जाई जूझत हमें दिन भर बीत जात है। इन्हें नाचत यहाँ लुक लुक भय रहतिन, कुकुर भय रहतिन, इनके उनके किए हरदम दौरा करिहें। अक्को काम जो घर के कहि दियो करे के, तो 13 बहाना इनके, 13 बहाना आइयो। बहरे के दूसरे काम कहि दियो, तब देखो, पहुँचा रहिहें कुकुर अस। अब आए होते हमरे साथ में, तो जवन काटे ही, इनके हरियरे रहा तबे काटे रहे न, लेकिन अब झरी जात बा, कुल रवाई गए बाटे वहीं, तो बोझ बान्हि के आपन लिहे नहीं चलती, नहीं कुल नहरूम होइ जात बा, लेकिन इनके कुछ नहीं सूझत, इनके कुछ सूझी नहीं, और कुछ कहि दो बहरे से लावे तबो नहीं आटी। आ जरे जाए भैया बहिनी लोग, यह सैती तो एतना घाम होत बा, एतना चिर्री फाटत बा कि मनई झुराई जाए। और सिवाने में देखो तो यही मौसम में काम रहत है सबके, लेकिन अब एतना चिर्री फाटत बा, मनई आपन माधो माध काम करत बा। हम अकेले केतना करी, का करी, एतना घाम होत बा, हमरे ऊ ना होई जा, काव कहतिन ओका हाइड्रेशन। उ जौन भैया बहिनी लोग जौन पनिया कमी होई जात, वही तो कहतिन हाइड्रेशन। गए रहन डॉक्टर किहाँ एक रोज, तो उन्हीं कहे लागिन कि पनिया कमी बा तोहरे, हाइड्रेशन होई गए बा, पनिया खूब पिया करो। पनिया तो पीबे करी थे, लेकिन ई घमो में जरक परत है, तो कुल पनिया होई जात झुराए। का करी, कमवा तो करही के परी जब तक जिंदा है। कहूँ सिवाने में एक्को मनई देखात नाई है न। अब हमरो मना कहत नाई बा, मना कहत बा चली जाई घरे। जूड़े में सब आवत है, हाली हाली काम कई लेत है, हमें खबे पानी से नाई छुट्टी मिलत, का करी? ऐसा निकम्मा मनई के ना मना कहत है कि फूंक दे खड़े और कुछ ना करे, बचाए तो फसरी लगाई दे, ये करे और कुछ ना करे। का भय हो, का हली भय, हरदम तू बड़बड़ बड़बड़ किए रहती हो, घर में रहो तो बड़बड़ाती हो, बहरे सिवाने में अकेले रहो तो तोहार मुंह नहीं बंद रहत। कब तू शांत रहती हो, तनिका बताओ हमें तो। का हम शांत रही? का शांत रही? बताओ तनिका तू, शांत रहे वाला कर लो हो तू। घरे रहो तो घरे अकेले मरी मरी करो, बहरे रहो तो तुहे नहीं कुछ हाथ बटावे के चाही। सगरो मर्द हईन उहे ललका दखिनहा के देख लो, केउ नहीं बा तो कमाए कमाए पैसा देथिन, मजूरन से करवावथिन, और हमें घरो रगरी बहरो उहे काम रहत है हमें। काव कही भैया बहिनी लोग, ई मेहरारू ना, ई मेहरारू दूसरे के देख देख आपन घर बर्बाद कई लेथी। हरिया का खुसुर खुसुर टुकुर टुकुर की है, हरिया हमरी वरिया ताक के बतुआ तो दीजिए जवाब तू है। का जवाब देबू भला, तू से जीत पाइब हम कोनो चीजी में, जंगरे और बल में बाती में? नहीं, नहीं, जीतबो काहे नहीं, घर दुआरिया दियो हम तो जीती जाबो, और कथू हम जीतो चाहे ना जीतो। देखो भाई, रिसिही ना परो, और गए रहन नेता भैया किहाँ, और एक ठो काम बताइन है, और करब जाते ही सोचत ही आज से शुरू कर दी, जौने दो चार पैसा मिले लागे कुछ भाई, घरा नहीं करी तो बहर में जब घूमत है तो कुछ दो चार पैसे कमा के लाई घरे। केथुआ में झिनकू बप्पा, केथुआ में तोहार नौकरी लाग गे का? अरे नाई हो, नौकरी नाई बा, कुछ ऐसा दंद फंदिया काम बा, उहे करे के बा, और नगद पैसा जुड़ते मिली। दंद फंदिया कौन काम? दंद फंदिया तो बहुत काम होत है, बतावे लायक नाई बा का? बताओ तनिका कौन दंद फंदिया काम हुए, हमहू जानी तो काव करे जात है हो? इहे तोहार आदत खराब बा ना, जैसे कोनो चीज शुरू करे जाओ तुरंते तू टांग लड़ावे लागत हो। अरे पहले देखो जाई तो हम सुनी देखी तो कि कौन काम हुए। देखो झिनकू बप्पा, दिए तो हमार जारो ना तू। पहले मनई कोनो काम शुरू करे जात है तो ओकरे पहले पूछ लेते कौन काम हुए, कहाँ करे के बा, कितना दूर बा, पैसा कौड़ी कितना मिली, कुल फरचाई लेते तब काम करत है। तोहरे खान नहीं, पहले जाए देखी आई, कह आई, तब ओकरे बाद कोनो चीज पता करी। ओहो, तू तो इतना डराए लागत हो कि कुछ कहे के नहीं। तोहर चलवे वो मेरे बात डराई काहे ना? डराए लायक तोहर चलवे बा ना, चलवे नहीं को तो काहे के? जाओ ठीक बा, जाओ कमाओ, निकमोन खान घरे ही घूमत हो, कौन फायदा बा यार बार, जाओ। जाओ वही माठा मटके धरे हुई सिकार टांगे है, और चूल्ही के बगली में झउआ के नीचे रोटी तरकारी बनाई भाटा के, जाओ लील लियो तब जाओ। देखो भैया बहिनी लोग, अरे कमाहू जाती तबो मोटकी नहीं सोझे से बोलत कि अच्छा जाते ही कमाए दो पैसा लाइब, तबो सोझे से बोली। अरे हमार जिंदगी ऐसे बा, चौपट होई गई बा, चौपट। अरे तू केस कमाबो, कितना दिन कमाबो, उ तो काली माई जानत ही, उ तो समझ में आई, काहे परेशान हो? कहूँ एक जगह ही टेंटा हो कि टेंटबे करबो तू। चली तनके सोहताई ली, तब से काटत काटत मने गोड़ हाथ पिराए लागी ही में, तनके सोहताई ली तब चली। हमें नीको नहीं लागत बा ना बिना ललका दखनहिया के। दोनों मिली होती तो एकाध जुग बतुआई लिए होई, कमो से अगर आई जाते, यही में अकेले में नीके नहीं लागत बा कुछ। ओ हाँ भैया बहिनी लोग, आप लोग हमार वीडियो कम देखत हो का, कम नीक लागत है का? अरे हम नवा हुई तो आपे लोग तो सपोर्ट करबो तो आगे बढ़ब ना। नवा हुए तो का भे, नवा से सब पुरान होत है ना, लेकिन आप लोग पूरा देखते हो नहीं, तो पूरा वीडियो देखा करो और लाइक कर दिया करो, नीक लागे तो शेयर कर दिया करो, सब्सक्राइब तो जरूर कर लिया करो, अपने हित मित्र से करवाई दिया करो भाई, हमरो सपोर्ट करो ना, तबे तो आगे बढ़ब हमहू। हाँ भैया बहिनी लोग, कमेंटों में कुछ कह दिया करो ताकि हमरो तनका मनोबल बढ़े पढ़ी के। कुछ नीक बेकार कुछ लिख दिया करो, नीक चाहे बेकार। और अगवा वीडियो देखो तो बहुत मजेदार बा। आओ चलो